चलो जाओ, उठो। ए, बियाह कइ के आएन है, ठीक है? का? ए, ई का रे निकरत है काला काला? पता नहीं का हुए, उ कुल बात छोड़ो, खाना पीना खाइ लियो, जाओ तेल भराए लाओ। पैसा ना है भाई, कहाँ तेल भराए लाई? उधार भरा के लइके आओ। काहे, कौनो इमरजेंसी है? इमरजेंसी है, तेल नाहीं मिलत है, सुनेन है। कहाँ तेल नाहीं मिलत है भाई? तेल गाजा है। टंकी पे, टंकी पे। तुहसे के कहि दिया तेल नाहीं मिलत है टंकी पा? मोबाइलिया में हम देखे ना, बहुत भीड़ लागत है टंकिया पे, ठीक है? झूठ है, कुल वीडियो बनाए के डाल दीन ही, बस बतावत है कि भीड़ लागत है, जाई तेल भराए के धइली। अब कहूँ नेवता उता करे जाए के हुआ, नहीं तर तबीयत खराब होइ जाए तो गाड़ी में तेलवे नहीं रही। जब लगे पैसा नाहीं है, तब कहाँ से हम कइली? केहू से मांग लियो, पैसा उधार ले लियो। आजकल के जमाना में केहू पैसा उधार नाहीं देत है, ठीक है? ओहो, के तुहसे बताई दिस के पैसा उधार नाहीं देत है? तब तू ही जाओ मांग लाओ। तू ही जाओ मांग लाओ, अपना नाहीं दे, आदमी होई के हम चले जाई पैसा मांग लाई कान कहाँ से? हमरे मांगे नाहीं देत है भाई, नाहीं हम तो चले जाइत मांग लाई, तो तहार चेहरवा देख के उधार दे दे ही। तू चुपाई मार के जाओ, केहू से मांगो। जौन मासूमियत तोहरे चेहरवा पे यहाँ झलकत है ना, ओका देख के दे दे ही। और जाए के टंकी एकदम फुल कराए लिहो। अंकी टंकी हम ना फुल कराए पाइब। अगर समझ में आवे भाई, तो जाओ बाबूलाल से ना रुपया मांग लियो और अरे बाबू, तू चला जाओ, तोहार दोस्त हुआ तब तू चला जाबो कि हम चली जाई? हमरे मांगे ना। अरे दी है, जब ना दी है, तब हम जाब मांग के लइके आइब, तुहका दे दिया। हाँ। हाँ, कहूँ हम उनके घर का ना होई। चलो ठीक है, देखित है। ठीक है, देखित है। हे बाबूलाल भाई। का हो खदेरू भाई? तुमसे थोड़े काम रहा यार। कौन काम रहा, बताओ? तनी भर यार, 1000 रुपया दे देते हो ना। 1000 रुपया? हाँ, टंकिया पे यहाँ तेलवा कहा नाहीं मिल पे है। या हम लेके आएन बाबू। तो तू ले आए, उहे तो हमरे पैसा के बंदोबस्त नाहीं है। हाँ। अगर दे देते हो तो हमहू भराए के लायक रख लीत। दो मर्दे देखत है, इतना कचाहिन है यार, रुपया कहाँ है हमरे पास यार? नाहीं है रुपया? रुपया नाहीं है भैया, ये शायद बड़ी किल्लत है रुपया उपया का। नाहीं बाबू, कौनो जुगाड़ लगाए के अगर दे देते हो, हाँ, तो हमरो गरज चल जात। देखो भैया, हम कहाँ जाई डाका डाले तुम्हें खरती बाबू, कौनो मेर रखे रहेन एक एक पैसा जोर के, तो यह दे अपना ले आएन। अच्छा। हाँ। तो एक काम करो बाबू। हाँ। जैसे हमरे मोटरसाइकिलिया में तेलवा है नाहीं चले भरे, हाँ, तो इही मा के 2 लीटर तेल दे देते हो, तो चला जाइत आपन कहूँ हम मांग लाइत यार, दूसरे से ना व्यवस्था कैली नाते बाते में। बे यार, हमहीं भरे के नाहीं है, तू कहा तो कि हुआँ तेल दे देते हो। तू का भरे के नाहीं है? ना। तब तो भैया गड़बड़ है मामला सब हो। हाँ, तो गड़बड़ है ये भैया, भीड़ लागत है इतना टंकिया पे यहाँ। अरे चलो बाबू, ना देबो तब कहूँ जबरदस्ती है। आया है पैसा मांगे। लाई दवाई छिड़क दी, फुलाए लागे फिर से बैगन, तो होई जाई खाए भरे। का हो? बैगनों में लाओ दवाई छिड़क दियो, देखते हो किड़ाई जात है, अब फुलान है। हाँ, लाइके मार देबे हो, खाए के मिलत है। तब भरता वरता लगाए लो, अब गर्मी आवत है, जानत हो, सब्जी उब्जी उतना नाहीं नीक लागत। बहुत तेज घाम लागत है। हाँ। अभी कहत रहे, पैसवा नाहीं देक कहिस। नाहीं देक कहे? मने उ नौकरी करत है तो काहे नाहीं देक कहे? अब भाई नौकरी करत है तो अपने मेहरारू लड़कन के यहाँ जियाई खवाई कि तुहका दी, ई बताओ। अरे उधार आज देतिन कल लेतिन, बस बात खतम। कहन ना, हाँ। लेकिन कहत है हमरे लगे पैसा ना है, हे। का? तेल एक गैलन लेके आवा है। वह देखो, तब तुहसे वो होशियार है, तो ऐसे गदहा गदहे रह जाबो। ठीक है? तो बताओ, हम का करी दादा, जब हाँ, पैसवा ना कहूँ जाए खोए भुर्र से जाए, हमरे कहूँ जाए खोए तो आग लाग रही, तेलवे नहीं रही गाड़ी में, गाड़ी रखे कौन फायदा है? एक काम करो। एक काम करो। तू जाए ना भर जाए तेल तो बताइब हम। तू जाए कहो, आए? हाँ। और देखो, तुमका दे दी पैसवा। ठीक है, और का, हम ही जाइत है। भाई, हमरो कमवा है तो जाए के परी। अब भाई, सबसे ज्यादा कमवा तोहरे रहत है, 4 बजे नैहरे जात हो। कहाँ फैलाई एका, दिमाग खराब। बाबूलाल भैया। का भौजाई? तू ये लइके आए हो का? लायन है, लेकिन हम सोची थे कि एका फैलाई कहाँ भौजाई, अब ऐसी फैलाई देबे अब तो अंदर झुराबे ना करी। अरे तो घामे फैलाओ। दुअरवा पे यहाँ हमेशा रहित ना है ना, लड़कन को ले ले भाग जात। तब वो एक दुइ दिन लागी और डाल दी, सुखाए उखाए जाए, सुखान है ये है। अब फैलावे परबे करी। हाँ, का दरन भैया, तनी 500 रुपया देते हो। 500 रुपया? हाँ। कौनो काम रहा का भौजाई? काम है भैया, जानत हो तेल नाई मिलत है ऐसा, तो हमरे पैसा नाई है। हाँ। तो दे देते हो तो भरवाए लेतिन तेलवा, वो मांगे आ रही, तू देवे नहीं करे हो। देखो भौजाई, तोहरे ऊपर हमें भरोसा है, लेकिन उनके ऊपर भरोसा ना है। ई का है? 3 साल पहले वो हमसे 5000 रुपया कर्जा लिही ना। आज तक नाहीं दिहिन भाई, एक चक्कर जब मांगेन, अबे पिछले साल के बात हुआ, हम कहन भैया, अब साल भर होइ गवा, पैसवा हमार दइ देते हो। हाँ, हाँ। कहत हैं, "किस पैसा हो?" बताएन कि भैया, जात रहे हो तू अपने रिश्तेदारी में, यहाँ कोई भर्ती रहा, दवाई करावे जात रहे हो, तो हमसे लिहो रहा 5000। कहेन, "अरे यार, तू झूठ बोलत।" अब बताओ, 5000 रुपया खातिर हम झूठ बोल दिया? आज तक हमसे नाहीं कहियो बताए। ना बतइहैं भाई, वह हमरे ना है, जेकर ले लिए थे, जेहिक ना दिए थे, तो उनके ऊपर भरोसा ना है भौजाई। चलो ठीक है, हमें दियो, हमरे ऊपर भरोसा रखो, हम तुमका पैसा लाइके दिया भाई। भरोसा तोहरे ऊपर है भौजाई, देखो, हाँ। एक चक्कर और लेके गए रहा, हाँ। 2 दिन बाद पैसा मैं वापस हाँ, तो हमरे जैसा हो जात है, तुरंत लाइके दइए तुमका हम। तो 500 रुपया चाहिए? हाँ, 500 चाहिए। ठीक है, लियो। हमरे जैसे हो जाए, जैसे दे दे तुमका पैसा। कौनो दिक्कत ना है भौजाई, तू एक आध महीना में देबो, हमें कौनो फिकर ना है तोहरे पर। तो खाली उन्हीं से भाई हमें डर लागत है। चलो ठीक है, उनके ऊपर ना है, हैं? हमरे ऊपर है। हाँ, तोहरे ऊपर भरोसा, उनके ऊपर 1% का भरोसा ना है। अच्छा ठीक है, हम जाइत है। कह दो कि जइहे फट दे लाइन लगइहे, हुआँ किनारे वाले लगइहे, पार सुने ना, तू भराए ला अपने। हम भराए लाइन, बड़ी जुगाड़ लगावे परा भौजाई। हाँ। हाँ। मने तेलवा मिलत है? तेलवा मिलत है, यस ना है कि ना मिलत है भाई, लेकिन लाइनिया लगावे परत है। तब ठीक, हमहू जाइत है भेजब। हाँ, कदे ही लागे जाए। यहीं फैलाए दी। यह देखो, उहाँ गई है। हे, सोई गयो इतनी देर में? हे, उठो तो। बड़ी उहाँ लागत है तोहरे। का हुआ? अरे, अब बतुआई लियो तब उहाँ आओ। हेलो, पैसा वाला आया। अरे, तो 500 पाई गई हो? पाई गया। अब तोहरे निहायत केहू के पैसा ले ली था, नाई दी था। के हमार हाथ साफ रहत है। तो हम कहाँ कही थे तोहार हाथ गंदा रहत है? बाबूलाल का 5000 लिहे रहो, काहे नहीं दिहो? कब 5000 लिहा रहे? उ सार बेईमान है हो, झूठे कह रहा 5000 लिहा रहे हो। कहत रहा कि हमार 5000 लिहे रहेन, और जब हम कहन कि हमार पैसा दे दियो, तब कहा थे कि कब पैसा तू दिहे रहे हो? एकर मतलब तुहूँ से बताई दी। तब बताए ना भाई। तो वही जब पैसवा नाई दिहिन, तब झूठे बदनाम करत है, ओकरे बाद हमसे पैसा मांगत है, तो कहाँ दे दी? बहुत जल्दी हो, ठीक है? हम भुलाई थी। हाँ। तो एकर मतलब हम तुझसे ब्याह शादी किहन, हो भूल गए? तू हमार मेहरारू होबे न करो, भागो हमरे घर से, जाओ, चलो जाओ, उठो। ए, बियाह कई के आयन है, ठीक है? कौन सबूत है कि तू हमसे बियाह कई के आई है? अरे बाप रे, सबूतवा नाई है। उ जौन कैमरवा लाग रहा, उ का रहा? उ सबूत नाई हुए, मंगाई चिपा। हाँ, चलो ठीक है, तोहार सबूत है भाई कि तू हमार मेहरारू हो। हाँ। और उनका कौन सबूत है कि हम वह पैसा दीन ना? बताए? हाँ, बताओ। जब बुआ खिया जात रहे हो, हाँ, हाँ। तब तोहरे पैसवा नाई रहा, बुआ के लड़को के सदिया रहा। हाँ, हाँ, हाँ। तब पैसवा नाई रहा, तो वही से तो गए रहो, 5000 लेके आए रहे हो। अच्छा, चुप रहो, चुप रहो। चुप रहो, खाए का हजम कैली हो। ज्यादा दिन के बात होई के भूल गवा। तू भूल गए हो, नहीं। नहीं भूला है? तब का, आज हमसे कहिन, तुमसे कहिन, काल का वनसे, वनसे कहिन, ऐसे गांव भरे में हल्ला हो जाए। तो कहा दियो, जब वो कहिन दिहिन, बदनाम होइन गए, तो कौन जरूरी हमें पैसा दिए का भाई? अच्छा, वो कुल छोड़ो बात, तेल नाई मिलत है, जाओ लेके आओ और टंकी फुल कराई लिहो और पैसा रखे हो। अभी जौन 500 लिही है, यह 500 रुपया उन्हें खाली दिए। तो भाई हम लेके आए रहे हैं, हम बेईमान ना बनाब, ठीक है? हम लेके जाब, पैसा दियब, जैसे हमरे पास हो जाई। ठीक है, ठीक। हाँ, और तू जाओ मोटरसाइकिल ले लियो और जाओ भरा के लेके आओ। जाओ अंदरवा से भैया निकाल लाओ, निकाल के लाओ दियो, बस जाई भराई लाई। हाँ, ठीक है। ते 500 में टंकियो तो ना फुल होई हो। और पैसा धरे हो जेबिया में, थैलिया में देखेन है हम, ठीक है? चूतिया ना बनायो, 700-800 रुपया रखे हो। हम जानी थे तू टंकी काहे फुल करवाओ थी, नैहरे जाबे ही ना, 4-6 बाजी तो महीनों में तहार लागिन जात है। लियो चाबी पकड़ो, जाओ। खाली नैहरे जाए के परपंच तू किहा ही हो। अरे हम कहूँ जाए पर मान ली तोहर तबीयत खराब हो जाए तब? चलो ठीक है दादा। अब जाबो कि हियाँ बैठे रहबो? जाइत है, जाओ तू आपन काम करो जौन करे के तुमका। जाओ, गुस्सा ना लगवाओ। अरे बहुत गुस्सा लागत है। हाँ। बतावत ही। और लौट के ना आयो, वहाँ लाइन लगी तो लाइन लगाई लियो, लेकिन भरुआ के तब्बे आयो। हाँ, ठीक है। हाँ।